दादा, इतनी तेज गर्मी पड़त बा ना कि सबेरवे मालूम पड़त जैसे 10 बीघा खेत काट के आवा है, इते भूख लग जाता है। अरे झिनकू के माई, कहाँ हा? लइ आओ खाना वाना, दे कुछ बनाए हो तो। ए, कुछ बोलत नाहीं बा, फेविकोल पी ले बा का? पता नहीं कहाँ सबेरे सबेरे गुल होइ जात है। अरे हम कहा सुनत या? अरे लावा महारानी कुछ खाए पिए के। का सबेरे सबेरे चिल्लात है? भा भिनसार होई गवा सुबेर तोहार, हाँ? चिल्लाई चालू होई गवा। अब बतावा ला भैया, अरे खाना मांगत है तो कहा चिल्लाता है? आई कहा तो सबेरे सबेरे 9 बजत बा, घाम इतना तेज होई गवा बाटे, बतावा। हाँ? अबहीं 11 बजे खाना खाब तो दोपहरे का खाना कब खाब भाई? हाँ? देखा, न घरे में सब्जी बाटे है, न दाल बाटे है, खाली रोटी और भात बनाए है ही। जा पानी से बोर के खाई ला। जब कुछो लियौबा दियौबा ना तो का करी, जौन रहा तौन बनाए धई दिए है। अरे का करी, 2 महीना से तो लगा है कि गेहूं काटे में, हाँ, ओकर पहले आलू खोदे में, तो कहाँ से पैसा आवे? का तो है, 2 बोरा सरकाए दे गेहूं तो नहीं मानत बाटे। देखा, ई चोरवन के तरीका जौन किलो 2 किलो बेचे वाला काम मत करा, समझा कि नहीं? जब भी बिचाई पूरा कुंटल के कुंटल बिकाई, ताकि उही में पैसा समझ में आवत है। आ किलो 2 किलो में नहीं समझ में आवत पैसा कौड़ी। बतावा ले, जे कुंटल भर के रहत, वह कुंटल के औकात जानत है। बतावा भैया, हम तो कुंटल के बाबत भाव ही नहीं जानत रहे कि कुंटल में बेचे से का होत है। ढेर के बोला जिन, समझा कि नहीं? जा चौराहे पर से चाहे दाल ले आओ, चाहे सब्जी, तबे खाना मिली, नहीं ना मिली। अरे कुछ तो होई नाश्ता पानी के लिए दे दे। अब खाली पेट जाब, छूछ पेट अच्छा नहीं बात है चौराहे पे। हाँ तो चौराहा तोहर चलत है ना, जाए कोई नाश्ता पानी कर लिया, हियाँ तो कुछो नहीं बाटे है। चली भैया, चली बनवारी के चौराहे पे मान जान बा, कम से कम लोग नमस्कार तो करत हैं, जयरामी तो करत हैं, चाह पियावत हैं। घरवा देखत हा, कटही कुकुर जैसा झौंआत यहाँ हैं, हाँ, काटे दौड़त यहाँ। चला बनवारी। हमरे समझ में नहीं आवत बाटे, सबेरे सबेरे जब कुछ हइये ना बा, त ई इतना कर्कश आवाज में काहे बोलत बा? बिना खाए त ऐसे एकरे मुँहे से बोली नहीं निकलत। हे भगवान, आहा कि नाही आहा दुनिया में, हाँ? अगर हा, तो आपन होए के जानकारी दे, जलवा दिखावा, हाँ? यहू लगनिया में हमका लेरुए रखबा का? नाही। अरे, ये तो भगवान बोलत हन। का भगवान, जिंदगी भर रेणुए रखबा का? देखत है अब की लगन में काना, खोदर, लूल, लंगड़, करिया, भुजंग, सब मनई के निपट गवा। हियाँ का जेकर छुट्टी छटी रही, वहू के निपट गया। बतावा ले, हाँ? इस जन्म में तुम्हारा संभव नहीं है विवाह, वत्स। हैं? ये तो बनवारी के आवाज बा। का बनवारी भैया, प्रकृति के मजाक करे तो ठीक बा, तोहू मजाक करत हा। अबे भगवान के मनाए से कुछ ना होई, अगुआ के मनाओ, लड़की के बाप के मनाओ, तब बियाह होई। अरे बनवारी भैया, कैसे मनाई? जब जब भी आवा था रिश्ता, गांव के केहू मना नहीं खोद देत है, समझा, भड़काई देत है, का बताई? अरे तो कौनो कमी रहत होई, बताई देत होई, सच्चाई बयां करब अच्छी बात है। वो सब छोड़ा, आज हमरे लगे कैसे टपक पड़ा? जरूरी काम रहन बे। कौन काम है? हमार कहूँ रिश्ता उत्ता लइ आए हो का? बहुत बढ़िया काम ले आए है। हमरे लिए रिश्ता से बढ़ के और कौनो बड़ा काम नहीं हो सकत। अबे यार, चलते आम तोड़ लियावा जात। लेकिन अब की बार हमरे और तोहरे पेड़े में तो आम आवे नहीं बा। एक जगह देखे है, मालदही आम बहुत फरा बा। हाँ, तोड़ के लई अउते पाले डाल दिया जात, खावा जात जम के, और मिठाऊ आम बा, चटनी बनावा जात। बनवारी भैया, अपने जैसा समझे आ का सबके? हम चोरी चकारी, चोरी चमारी में तोहर साथ न देबै। तो यह जन्म में तोर बियाह असंभव बा, इहो समझ ले, हमरे जिंदा रहते हुए। तोहार का मतलब है बनवारी भैया कि हम तोहरे साथे गलत काम में हाथ बटवाए दे, तू हमार बियाह करवाए देबा? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, एकदम समझदार मनई है बे सुखवा, तै पहले से ज्यादा समझे लागे। ऐसन बात है। अगर ऐसन बात है तो तोहरे साथे तो हम कुआं में कूद जाबे, बियाह करवावा बस। लेकिन हाँ, आम तो तोड़वाउब, आधा आधा लेब। हाँ चल ठीक बा, चल सारे। कहो बनवारी भैया, ई त राम खेलावन काका के बगिया है। अरे यार, बहुत खूंखार आदमी हैं, पहले गोली मारत हैं, फिर बाद में पूछत हैं, आम बिनई आए है कि आम तोड़ई? अरे सारे सुखवा, चिल्ला जिन, चुप रहो। अरे हम तो बतावत ही, और का, गलत जगह हाथ डाल दिहो। सरऊ, तोहका आधा ले से मतलब बा ना, बस, बाकी हम सब संभाल लेबै। निचके निचके बा, हाँ, हम फटाफट तोड़त ही, तै लिहे जा, हाँ। ले बे, ले, ले सारे, जल्दी से घौदे घौद तोड़ लेत ही। आ देख, यहीं डेलरी मिल गया बा, भर ले, आ ले उठाई ले चल, हम तोड़त ही, तै थामे जा, बस। बनवारी भैया, हम आधा लेब। सरऊ चुप रहा, नहीं एक आम मुँहने में डाल देब ना, तो सही हो जाबे। कहत ही चुप रहो, बस थामे जा, हम घौदे घौद तोड़े जात ही। थमावा यार जल्दी। अबे सारे तोड़े दे, अतई बोल जिन, अरे लखत रहे केहू आवे न पावे, समझे कि नहीं? ले बे एका पकड़, अतई चल हम आवत ही। अरे बनवारी भैया, एमे तो तनी के आम बा यार, एका हम ना लेबै। ससुर के नाती कहत है लेके चल घरे, हाँ, ईमानदारी से बांटा जाए। हाँ बनवारी भैया, चोरी करा और ईमानदारी भी। तू का चाहता ससुर, तू वहीं पूरा रखा, हाँ, हम दुइये हम पकड़ी, प्लान तो हम ही बनाए हैं ना। चला, और तोड़त ही, और दो तीन घौद बा नीचे नीचे तोड़ ली, पता नहीं दोबारा मौका मिले या ना मिले। अबे सुखवा, तोरे से काहे पड़ाका दगावत है? अरे हम नाई है, पीछे से केहू दगावत, देखी तो। अरे, अरे, हमार गलती नाई बा। साले, तुम लोगों को तो हम पिछवाड़े में गोली मारेंगे। तुम जानते नहीं हो कितना बड़ी गलती कर दिए हो। का बे सुखवा? अरे, अरे, राम खिलावन चाचा, आवा, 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 आवा। कहाँ आवे बे? हाँ, क्या कर रहे हो तुम दोनों? राम खिलावन काका, ई सुखवा, सुखवा हमका ले आए है। कहे चला राम खिलावन के बगिया में, काका बोले हैं आम तोड़वा लो, 300 रुपया मिली, और थोड़ा बहुत आमो कटहले उटहले मिल जाई, हाँ, अचारे उचारे बरे आमो देही। क्यों बे फुलझड़ी, मैंने कब कहा? हाँ, देख रहा है हमारे हाथ में शॉटगन, 2 फीट दूरी से मारूंगा और 15 फीट दूरी पे जाके गिरेगा, समझा कि नहीं? अरे, अरे राम खिलावन काका, हम नाई कहे रहे, यही हमका लिया के आयन, कहें चला आम तोरे बरे, सारा प्लानिंग यही करेन है। अरे नाही, नाही, हम तोरत ही, ए रखत हन, एनही की जिम्मेदारी है पूरा, कहन कि तू तोरा, तोरे के काम तोहार है, हम सब रखब, फिर बाद में बांट के दई देबे राम खिलावन काका के। क्यों बे? अरे नाही, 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 राम खिलावन काका, ये झूठ बोलत है। एनही हमका लिया के आयन, कहन चला आम तोरे बरे, तू देखत रह केहू आवत तो नहीं बाटे। अरे तोड़ तोड़ वो देखत है, पूरा पलरा झउआ डेलरी में हमका थमाए जाता है। तुम लोगों को पता नहीं है, यहाँ आने वाले का पाँव का निशान मिलता है, जाने वाले को नहीं। काहे? कान्हे पे बैठाए के बगिया पार करा सका? हाँ, सही सोचे, लेकिन वो चार आदमी कंधा देते हैं। अरे बाप रे, हमका बिन बियाहे नाही मरे के बा, ए राम खिलावन काका, हमार कौनो गलती नाही बाटे। ए बनवारी भैया हमका ले आए हैं। लाइन में खड़ा करा के ऐसा गोली मारूंगा ना तो दोनों चिथड़े हो जाओगे, समझे कि नहीं? अबे सुखवा, कुछ कर। हाउ देखा, हाउ देखा, पीछे, पीछे के आए बाटे। अबे कोई तो नहीं है। अबे रुक जा, नहीं कहता हूँ कसम से गोली मार दूंगा। अरे हमका जाए दे, हमार कुछ गलती नहीं बा, सारा गलती प्लानिंग ओनही के रही है। अबे चुप, हर चोर पकड़ा जाने पे यही बोलता है। गोली तो नहीं मारूंगा, लेकिन इसके राइफल के कुंदे से इतना मारूंगा ना कि होश ठिकाने आ जाएगा। अरे मर जाबो। अरे साले, मरने के लिए ही तो मार रहा हूँ, जिंदा रखने के लिए थोड़ी ना। अये, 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 अये। आओ सालो, आओ, राम खिलावन का बगिया में चोरी कर रहे हो, हाँ? पहले मैं गोली मारता हूँ, फिर पूछता हूँ। पहली बार है कि तुम लोग बच गए। चलता हूँ। ओए, ओए, के है हो? अरे ए मनई, के है? काहे ऐसे निहुर के चलत है? अरे राम हो, अरे राम हो, अरे भौजी तू, ई सब तोहरन लोगन के कारण भवा हा, का बताई? अरे झिनकू बाबू कहूँ देखा है? देखे कहत हा, ई हमार हालत, ई दुनिया उन्हीं खातिर देखाई भए है, समझो कि नहीं? उ कैसे? हम तो उनका दाल और सब्जी ले भेजे रहे चौराहे पे। ओ दाल सब्जी ले बरे नहीं, हमका लियाए के दाली में आम डावे बरे बगिया में चला गए रहन राम खिलावन के। तब? जनतू नाई, ओ कहन चला आम तोरे, चोरी के प्लानिंग कई के गएन, ओ आम तोड़त रहन, हमका थमावत रहन। ओ आगे रहन, हम पीछे रहे, हमरे पीछे राम खिलावन चाचा आए गएन बंदूक लेके। मारन धाय से, देखत यह गोली छुई के निकल गई आँखी से, एक आँखी ऐसे हमार बिलंड होई गई, बियाह शादी ना होई। हाँ, अपना बहाना बहानाए के पेल सटके, हमका पकड़ पाए राम खिलौना, बड़ी मार मारे थे। अरे। अरे का बा बे सुखवा, रोवत के बा हियाँ कुकुरे जैसा? सारा महाभारत कई के आ कहा था कि के कुकुरे नाई रोवत बाटे, हाँ? सुखे भैया के मरवाई दिया ना? हम का जानी, हम तो चौराहे पे गए रहे, दाल लियावे, दुकाने बंद बा, सब्जी पे गए रहे पटेल किहाँ, ओनहु नहीं, मंडी गा है। एक काम करा, तई चटनी वटनी पीस दे। अरे आलू ओलू होए तो वही के आलू प्याज के सब्जी बनाए दे, आजकल गर्मी में बढ़िया बनत है। आलू प्याज के सब्जी छोड़ा, अब तू खाबा डंडा। पहिले ई बतावा, तू आम चोरी करे काहे गवा रहा? तोहका का लागत है कि हमका पता ना चली? हमका सब कुछ पता चलत है, तोहार सारा करतूत। अबे सारे सुखवा, उल्टी कह दिए ना, तोरे पेटे में कौनो बात पता नहीं। जेकरे मार पड़ी, उ सच बोलिन दे। तू तो हुआँ भाग निकरा हमका फंसाई के, सारा प्लानिंग तू करा, फंसाई दे हमका। बड़ी मार मारे राम खिलौना, कहत है बंदूक ताने रहन, कौनो सूरत गिरत पड़त हम भागे, नहीं तो आज मार ही डावत। बिना ब्याहन के लड़ुआ होई जाए, अरे राम रे। चला झिनकू के अम्मा, खाना बनावा, चाहे जौन करा, ई सुखवा है। ई जहाँ देखा वहीं मुँह मारत रहत है, बियाह शादी ना भई बाटे, ये तो पगलान रहत है, बौरान रहत है। हमका जबरदस्ती लेके गवा है, एकरे बाते विश्वास मत करा, एकर बियाह नहीं भवा बा, पगलान बाटे, समझो कि नहीं? सही में बनवारी भैया, सात दुश्मन के विश्वास कर ले, लेकिन तोहरे ऊपर नहीं, सही में कहत ही। अब अगर राम खिलौना देख ले तो तोहका जरूर गोली मारी, हम पूरा मामला बताई देहे, तबो हमका बहुत पिलाटे थे, पूरा पिरात बाटे। जात ही प्रजापति डॉक्टर लगे। का करे, भर्ती होबे? अरे ठीक ठाक बोला, जात ही दवाई सुई करावे और का। जा जा, चाहे जहाँ जा, लेकिन हमरे घरे जिन आए चुगलीखोरी करे। एक नंबर के चुगलखोर आदमी है, एक काम ढंग से नाहीं होत है। हट, आम चोर नाहीं त, आम चोरी करत पकड़ा गवा। देखत हा भैया बहनी लोग, आम चोरी करे में हमका फंसाई देन बनवारी, और हमका आम चोर कहते हैं, बतावा। भैया बहनी लोग, वीडियो कैसा लगा? वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करें, शेयर करें, कमेंट करें, सब्सक्राइब करें। अरे अमवा नहीं मिला, मार मिली तो कम से कम लाइक फॉलो तो मिल जाए, दे दे जा बहनी लोग। और हाँ, आम साम चोरी करब गलत बात है, ये तो खाली वीडियो बनावा रहन, मांग ले चली, खरीद ले चली, लेकिन आम साम मत चोरी करे। आम बचे कहाँ है अपने देश में उतना? सब आम काटत हैं, लगावत केहू नहीं बा भैया। अरे पहिले कुसुली वाला आम रहत रहन त 100-100 साल पेड़ चलत रहन। आजकल ये फार्मिंग वाला कलमी आम आवत है, ये दुई बार फरत है, सूख जात बा पेड़ ही, समझा? हाँ, पेड़ लगाओ, जीवन बचाओ भैया। अरे भले फल ना दे, लेकिन ऑक्सीजन देई, छाया देई, माया देई। चलत ही भैया, बहुत पिरात बा, चली प्रजापति डॉक्टर लगे, ग्लूकोज चढ़वाई ले, दर्द का दवाई ले ले। दरदिया, दरदिया देला ए खेलावन काका, हरदिया नाहीं बा घरवा में।